एक गो दिल मंगवैया हजार बा, एक गो दिल मंगवैया हजार बा। पीछे पड़ल पूरा यूपी बिहार बा, पीछे पड़ल पूरा यूपी बिहार बा। एक गो दिल मंगवैया हजार बा, एक गो दिल मंगवैया हजार बा। हम बानी सबसे सुनर, का हम बानी सबहू से सुनर। नाही ए बड़की अम्मा, तू बाड़ू सबहू से करिया। दहिजरक पूत निभौरक गाड़ा। तू करिया देखात है रे दहिजरक पुतवा, उछिंदी काटा। ए नाही बड़की अम्मा, हमहू कहे चली वही सुर में सुर मिलाए देई। दहिजरक पुतऊ, मने तू हमरे सुर में सुर मिलावे लाहे कहा? आज के बाद हम बतायत हयो, हमरे बीच में टांग ना अड़ायो, नाही त हम मार के तूर तार के बैठाए देबै, ठीक है? बड़की अम्मा, तू जतना कहत हयो करिया हई, ओतना करिया नाय हयो हम। इतना तेज धूप होत बाय, देखत ना हो, यही धूपवा में मैच खेल के आवत हयो। खेल के करिया अस मुंह लेके का करे ते हमरे घर आए हैं? मने हमरे लछुआई लाग जाए कि ना रे, हमहू करिया हो जाब। आ या बड़की अम्मा, तोहर बाती बोली, एक ठू बात बतैया रह्यो है, उहो ना बताइब जा। ए, ए कल्लू, कवन बात बतावे आए रहे हो, आए? बताई दे तो, बताई दिया। ए बड़की अम्मा, पहिले हमें 10 ठी रुपया दियो, तब हम बताइब, नाहीं त हम बताइब ना। कलुआ, ते हमसे 10 नहीं 20 ले, लेकिन बताए दे, प्लीज बताए दे, का बतावे आए रहे हैं? अलुइया बड़की अम्मा, तहार अलुइया खोद खोद चोराए लइ जात हइन कुली। देख, एतनी हिम्मत भय जौन बा, हमरे खेते मा से हमार आलू चोराए के लइ जात बा। ए हे बड़की अम्मा, वनही सब तोरे हित लोग, जेका बैठाए के चइहा पकौड़िया खवावत पियावत रही। ए, हम केका चइहा पकौड़िया बनाए खियाइत रहे, हमें तो पता ही नहीं बा। ए बड़की अम्मा, वनही सब हुए, जेकरा साथे तू रोज उठत बैठत ही। अरे कलुआ, का बुझनी बुझावत है, साफ साफ बताए दे। हे, आज ओकर इज्जत पानी मिट्टी में मिलाए देबे हम। जनतू नाही बड़की अम्मा, एक ठुक नाम दा से पड़त है, एक ठुक नाम ला से पड़त है। अब जान जाओ बड़की अम्मा। ए दादा रे दादा हो, अरे माई रे माई हो, ई ललकी दखिनैया भतार काटिन हो। ए मोरी मैया हो, एन्ने हमरी थरिया म खाए, हमरी थरिया म छेद करे, एतनी हिम्मत। ई कलाकार बाटी एन्ने भतार काटिन। हाँ बड़की अम्मा, अब जान जाओ। अब जानी हो, इतना देरी से यही समझावत रह्यो है, लेकिन जान नाय पावत रहू है। चल रे कलुआ, चल हमरे संगहिया तो अपन बम्बैया वाली लठिया लइके। भतार काटिन का ऐसे मराई मारम ना कि हमरा खेते में जिंदगी भर नाम न लीहे चोरी करे का। तो हई कलुआ ना, आज यस मारब, यस मारब कि चोरी करे से पहिले 100 बार सोचिहे। बहिनी, ललका अलुइया नाही देखात बाटे। अरे ये ललका उजर कम का धरा बाटे। ये फ्री मा आलू मिलत बाटे, अब लई चली थन, भूजब ये झउआ कंडी सुलगाई के बहिनी। हाँ बहिनी, भुजौकी अलुइया सोन सोन जवन है, खाए में बहुत नीक लागत है। ये फ्री मा आलू मिलत है, खोद के लइके भाग चलन है, मोटकी भतार काटी आई जाए ना। हाँ तो ही कुल आलू छोड़ ली, एको आलू न लई जाए दी घरा भतार काटी। अरे हाँ, ललका जिज्जी जनतू नाही, अब चली तहन एक झउआ हमहू कंडी सुलगाई। अब भूजब आलू सोन सोन बहिनी, चुटुर चुटुर खाए में बहुत मजा आवत है। लेकिन हाँ बहिनी, जब यहाँ से लइके चलबू तब है तो भुजबू ना, वैसे कहाँ भुजी? तू ना दखिना, हाँ, हमें आलू के पराठा बहुत नीक लागत है। ताई पहिले कुकर धई दियब आलू और आटा सान लेब, खूब नीक के मसाला वसाला डाल के छौंक दियब। ओकरे बाद बहिनी बनाए के पराठा लई चलब एक दौरी, बैठ के ओकरे बाद खाबे खूब। नी दखिना है, यस खाब, यस खाब, जौलिक पेट फाट न जाही, तहुलिक ले। ए ललका जिज्जी सही कहत हो, आलू के पराठा और दही हमहू का बहुत नीक लागत हो। दखिना है, हमरे मुंह में बहिनी से पानी आवे लाग रे। जनतू नाही ललकी जिज्जी, मोटकी भैंसिया बड़की जिज्जी बड़ी हरामन हो, बड़ी हरामन, भतार काटी। हमहू कहियो खियाए दे, इतना आलू भई बा, एक आध झउआ दे दे। हाँ तो वही ललका जिज्जी, हमरे घर में आलू रहा, सरपुतिया रहा, कोहड़ा रहा, लौकी रहा, मुरई रहा, गाजर रहा, सेम रहा, सब कुछ लेके जात रही ही, लेकिन एको दिन ना कही कि लाओ हमहू कुछ दे दे, ललका बहिनी, दखिनहा बहिनी खा ले। अरे ऐसे एक कवन चीज रहा जवन हम नाही देत रहन है, लेकिन देखा भतार काटी एको चीज ना अपने खेते के देता हम लोग का कि ले खाए ला। लेकिन इतना बड़ा खेत है बड़की जिज्जी का, एको दिन बड़की जिज्जी ना कही कि लाओ एको झउआ आलू दे दे, ई लोग खा के, ई लोग बना के कचालू पराठा खा लीहैं। अरे जा बहिनी दखिनहा, तुहू गजब कहत बाटी। अरे उ मोटकी भतार काटी से भला आटी तब उ दीना। दूसर के। अरे ऊ कुज्जड़िन होय, दलिद्रिन होय, चट्टनिन होय, अरे ऊ दलिदरे क बिटिया हौ, पसौने क सपन देखे हौ। तोही सड़ जाई ऊ फेंक दी, लेकिन केहू के एक तिरनिया दिए के ना राजी होता, भतार काटी मोटकी। हाँ ललका बहिनी, जब हमरे सबही कोहड़वा, लौकी, खीरवा, ककरा देत हई तो लई चला खोद के, एक झउआ तो लई चलत हई, कचालू पराठा खाई ताई तो। बताए हो भैया बाबू लोग, चोरियो करत हइन, ऊपर से सीना जोरियो करत हइन। हाँ तो वही जैसे कांख कांख देहे रही भतार कटिनिया, वैसे कांख कांख कुल निकरी गए। चलो ललका जीजी, एक झउआ भरी गए, एका धे आई घरा, फिर आवा जाई खोद के लई चली। या दादा रे दादा, भतार कटिनियन का देखा, मने इतना जबरदस्ती होता यहाँ। या दादा रे बहिनी, एक एक झउआ भरे हैं, यो कहत यही फिर आउ बर, या दादा रे मैया रे मैया, भतार काटिन का देखा। लूट लइहैं हमार, लूट लइहैं हमार, हो देखा हमार कुल अलुइया खोद लिहियन है। अरे मोरी मैया, भतार कटिनियन मा ना धौनी ना बहिनी, औरे खोटे कहत यहाँ खोदे के। जैसन हमार आलू खोद के लइके जात यहाँ एनहन भतार काटिन, वैसे नहर माई भगवती माई इनके सबका करें कि दिन भर लोटा लइके भगतिन रहें। देखत है कलुआ, देखत है एनहन भतार काटिन, कैसे हमार खेतवा नाश कइ दिहिन, कुल अलुइया खोद के लइके जात बाटिन। हाँ बड़की अम्मा, देखत बाटे, तहार कुल अलुइया खोद के लइके चली जात बाटिन एनहन, अब का करबे तैं? हे ललका जीजी, कहत बाटी ना लइके चली, अब नाही त आइ जइहें मोटका जीजी भैंसियो ना, तही उठाए उठाए मारिहें अपने सबका पटक पटक। ए तू जा बहिनी दखिना, मोटका भैंसियो से इतना ना डराई थे भतार काटो से। जइहें ना तो पकड़ के झोंटा लथेरा दिही। ए भतार काटी तोर नास होए, निर्बस होए। हमें झोंटा पकड़ के मरबी, तै हमें मरबी, आय? भतार काटो न भी गड़ैनियो, डैनियो, तै हमें पटक पटक के मरबी, आओ चल देख कौन जीतत है। अरे मोरी मैया, अब का होई? अरे भगवान, हमरे बड़की माई की लोग तो मार डरिहैं, हम जाइत हईन घरे, बंदुकिया लइके अइबे। कल्लू बेटवा, घरे न जा, तू हमका बचा लियो। अरे कल्लू बेटा, घरे न जाओ, तू हमका बचाओ, मार डारत हईन हथिया गदई है। बड़की अम्मा, हम जीत ना पइबे एनहन से, हथियन से, गदइयन से, हम जाइत है बंदूक लेके अइबे, तब मारब ढाई ढाई लोग का। ए ललका जीजी, और मारा, और मारा मोटकी गदइया हथिया का, और मारो, और मारो। बहिनी दखिना, निहुरा लो, इको निहुरा लो, और मारो, और मारो, कल्लू गए, और मारो। बड़की अम्मा, खड़ी हो जाओ, खड़ी हो जाओ, लाग गए ललका के गोली, लाग गए ललका के गोली, अम्मा खड़ी हो जाओ। कल्लू बेटा, दखिनैया के मारो, दखिनैया का बरवा पकड़े हो, दखिनैया के मारो एक गोली। बनवारी, ए बनवारी, तुमका हम कुछ कहे रहे ना, याद नाहीं ना तोहरे? सिर्फ अपने कमवा याद रहत बस। हाँ, हम कुछ कही थी, ऐसे भुलाए जात है तू। अरे का भा मोटका, काहे अपना रिसही पर यहाँ? कवन काम कहे रहू यस कि हम भुलाई गएन और तुहें याद बाटे? अरे तो हम भुलाई गए हई, ओका बतावा ना, होश करावा हमरे। हम तोहरे ऊपर बरी थी भगवती काटो, अब तोहरे माइन कुछ कहे होतिन ना, तो उ याद रहत तोहरे। अरे वो हम कहे हई तो हमार बतिया कहाँ से याद रहे तोहरे? तुमका हैया पकड़ लिए भगवती काटो। हाँ, इहे जान लिया, तू इतना गलत काम करत हू ना कि हम का बताई। हम बोलित ना वही तू फायदा उठावत हू बस। हाँ, और अगर अब सबकी ना दियत होए सबेरे संझा चार चार लात दू दू लात ना पकड़ के झोंटा मारत होए, तब तू सुधर ही जातू, ठीक है? जितना जे सीधा रहत है ना, वहका उतना ही तू ऊ समझत हू। अरे हमरे भौजी फोन किहे रहिन है, और हमार मोहानी है, और कहियस कहन चलो देखाए लावा, चलो देखाए लावा। मुला तहार ना, हम कुछ कही थी तो कहता है, तुहे सुनात नाय, काने में तोहरे ठेठी परी रहत है। हाँ। ये लखरे गदइया हथिया, अब्बे तोहरे मुँहा पर मारब दुइ चार चप्पल ना, ज्यादा बोलबू ता, तोहार बोलती बंद होइ जाए। हाँ, दूसरे मनसेधुअन खान हम नाय हई मेहर बसा, तोहार बोली सहब, ठीक है? ए लखो बनवारी, ज्यादा हमका धमकी ना दिहो, ठीक है? हमहू दूसरे मेहररुअन खान ऊ नाय हई कि सहब तहार। तू मरबा तो हमहू मारब, ठीक है? तहार दुई ठी लागे, हमार एक ठी तो लगबे करे। हमार बाप शादी कइके भेजे बा, कौनो वहाँ हम भाग के ना आई तोहरे साथे। जहाँ जरूरत पड़े तोहरे साथे न जाब, कौ गौवा वाले के साथे जाब? बियाहवा करब के तो नाय कहा है कि गौवा वाले साथे कइ लिया बियाहवा, या नहीं तोहरे सब, तुहे जहाँ जाबू ओबू लेके जइहें। अरे कोइली, तपंखाही, हमका तो वही लागे सोच दिए के रहा है, जब हम तहिका देखे गवा रहन है। मुला काव बताई, मर गए हमार बाप, तोहरे साथे हमका बझाए के जवन है, तोहरे साथे हमार शादी कइके ना करम फूट गया, करम, जिंदगी बर्बाद कइके चला गए। अपना तो गवाई के है, हमार जिंदगी बेकार कइके गए। तुमसे नीक तो ललकी है, ललकी बाटे। अच्छा, तो ई बात है, आई समझ में आए। ललकी के साथे तू बियाह करवइया रहा। अब्बे उनका भतार काटऊ ना पकड़ के झोंटा ऊ मार मारी सही होई जाए वै। तब भर रोज संझक जात है कल्लू खोखो पान खाए, वनही के मुँह दिया खाई ताए। अब हमरे बात समझ में आई, जैसे संझा होई तैसे बोतल उठाई लेबा, जात है कुल्ला करे, जात है हियाँ खेते देखे, और वहीं जात है कल्लू खोखे पान खाए, और जौली कौन का नाय देखते हो ना, तौली तोहरे बेचैनी पड़ी रहत है। हम कुछ नाय जानी थी बनवारी, बस हमका तो आज नैहरे लइके चलो चाहे जैसे। ठीक है फिर, पैदल हमहू चलबे अपने गोड़े से, पैदल तुहू चला। देखे तोहरे केतना बूत बा, तू पैदल चल लेबू नैहरे। हम पैदल थोड़ो जाब नैहरे, हमार बाप तोहरे साथे बियाह काव करे के है बा, हम पैदल आई जाई नैहरे? तहार बाप सिर्फ बियाह किहे बा तोहार हमरे साथे, ठीक है? तहार हाथ गोड़ देहे बा, तुहका देहे बा, तो तू हुआँ हम जैसे लई चल पाओ वैसे लई चलब। पैदल चलो, तोहरे हाथ गोड़ बा, हमरे हाथ गोड़ बा। तहार बाप हियाँ हमका बुलेट नाय दई देहे बाय, साइकिल तो एक ठी सार दियबै नाय किहिस, मरि गवा बहिने, तो बुलेट के बतिये छोड़ा, और दुई चक्का के कि एक ठी साइकिल दई देहे हुए कहूँ आवे जाए कहे। ससुरो मरि गए कहिन, बियाहे माहे कहेन साइकिल लेबै, तो बियाहे माहे कहेन, "अरे भैया खाए लियो, बेइज्जती ना कराओ, भतवा खाए अउबो तो साइकिलिया दई देबै।" ससुर भात खाए गएन, तब कहेन, "अरे अबकी पठौनिया आने अउबो तो दई दियम।" ऐसे ऐसे बहाना मार के मरि गए अपना। और तोहरे भाई जवन है ना, जई दाईं जाई थी, बात करे के मारा, शर्म के मारा मुँह फेर लिया थी हमसे। बताओ, हम ही ऐसे जाई ससुरारी? तुहिन बताओ भैया लोग, जवन है, जब ससुरारी मा इज्जत हुअत है, तब है तो ससुरारी जाए के मन कहत है। केहू आपन बेइज्जती करावे जाए ससुरारी? हमार भैया ना बोलते, हमार भौजी औजी तो बोला थी, हमार भतीजवे भतीजिये तो बोला थी। जैसे जाते हमार भौजी तुरंत दौड़ा थी पानी लेके, "हमार नंदोई आई गए, हमार नंदोई आई गए।" मुला तू ना, तू हरदम सिर्फ मुँह फुलावे जाना थे मेहररुअन खान बस। अच्छा, हमसे ज्यादा बहस न कर, चले के होए तो चल तैयार हो, ठीक बा? तू पैदल ले चलबा, हम पैदल थोड़ा जाए पाऊ उतना दूर। चला या पाऊ, जोगियाइन के धरी है स्कूटरिया, वहाँ लेके चली हम बैठाई तुमका, और का बताई, हम पैदल थोड़ा जाए पाऊ। तो अबले काहे ना बतायो, जोगियाइन के धरी बा स्कूटरिया, चला फिर, चलावे तो तू जनबे करत हियो। चली दोनों जने, टहर घूम के चला आवा जाए, उनका पता न चले जवन है। तेल वेल देख लेहु, भराए लेहु बस। ये तो घरा चलबा कि यही से भाग चला जाए। बहिनी, अब पाई गए स्कूटरी, अब हम अकेले चली जात हई। जवन है, वहीं बैठा रहे घर में। हाँ, कहे लई चला नैहरे, तो केके गाड़ी साइकिल हेरी, ना हेरे तो का हम मांगे है, हम उनका बैठा के लेके जा बहिनी। हम चल थई अब अपने भौजी से आज मिले नैहरे। ये मोटकी, हमें न लई चलबी का? रुक जा रे मोटकी। ए बनवारी, तू यहीं रहो, तुमसे हम केतना चिरौरी कहन हमें नैहरे लई चलो, मुला तू कहे तहार बाप गाड़ी नाय देहे बा। जब हमार बाप तुम्हें गाड़ी साइकिल नाय देहे बा, तो तू यहीं रहा। जब हमार बाप आए तुम्हें गाड़ी साइकिल दे, तो तू आया अब अपने ससुरारी, ठीक बा? हम जात है अपने भौजी के हाल चाल लेके आउब संझा ले। ए मोटकी, रुक जा, हेलमेटवा तो लगाई ले, नाहीं गिरबी कहूँ ना, खोपड़िया पड़िया दग जाए तोर। हम जानत हई बनवारी, तू बैठे के मारा बहाना लगाए हो। रहाई दिया, दगे तो हमार खोपड़िया दगे कि तोहार दगे। हम बैठाउब ना तुमका, सोचा हेलमेट के बहाना बैठे के पाई जाई। ए नाहीं मोटकी, बैठे के मारा ना है, हम तोरे नैहरे जाए बिन ना शौकियान है। मुला हमें तोर चिंता बा, रुकी जा, हेलमेटवा ना आई, रुकी रहा, जात है लावे, हम ना बैठब तोरे स्कूटरिया पे, मुला हेलमेटवा लगाई लिया। लेके आओ जल्दी से, ठीक है, हमें देरी होत बा, संझल फिर लौटे के बा। हेलमेट लगाई लिया, मुला जवन है एक काम किहू, संझा ले चली आयु, ठीक है? अरे ठीक है, हम चले आउब संझा ले, तू काहे इतना टेंशन लियत है? ठीक बा, जाओ फिर संभाल के जाओ, आराम से धीरे धीरे चलायो। अरे ठीक है, ठीक है बनवारी। ले मोर बच्चा, चरी लिया। हियाँ एतना चरहा बा जवन बा हरियर हरियर, हम देख के गए रहन, तो हम कहन आज हम लाउब ही अपने गोरुअन का चरावे गइयवन का है। चरी लिया जवन है तोरे सवन, तो हम ले चली खूंटा बांध दे, कल्लू देइहैं कोयर पानी, हम बनाए लेब जल्दी जल्दी। आज उतना कोयरो पानी न लागे, चरी लिया मोर बच्चा। अरे कलुआ, त जाए कोई बैठिए ओकरे ऊपर, उ चरे के तहिन काहे बैठाए रहे? उतर नीचे, भुईं बैठे तोरे रहाइस नाई होत ब्याय। या बड़की अम्मा, अब्बा देखियो, हम एका एक ठो गाना सुनाई देब, अई चरे लागी। हमें तो उतारो ना, हम जब चरावे लाइत ना, तो हम रोज एकरे ऊपर बैठ के टहरी थे। अच्छा, तो अब हमरे आई समझ में बात, तू रोज लावत हो चरावे, एकरे ऊपर बैठा थे भैया। आई थकाई के मारा घरे जात है, यक्कौ कोयर नाही छुअत है कि अट्ठू छुई लिए। एक ठो हरियरा तहब ले नाही छुअत है, एकदम यस थका रहत बेचारा। हम सोची एकरे भूखिए नाही लागत। नहीं बड़की अम्मा, हम रोज लाइब चरावे ना, ले जाई के वही जौन सुखे काका के चरियवा बोए है उर्दा, वही में दूध दीत है। और वो मेरा चराथे, वो मेरा चराथे कुल, यक्का दाई मूड़ी ना उठौते बड़की अम्मा। आई रे मोरी मैया, तई तो सुखवा के मन लई जात रहे दुआ भाई। अगर सुखवा जानी पाई जाई ना, गोरुओ को मार के बहाए दियो, तहार तो हाथ गोड़ तूरिन दी बेटवा। आज के बाद ही कहिहौ न जायो तू, ठीक है, ओकरे में लइके, नाही तो उ यतना हरामी बा, यतना हरामी बा, चमरा कि वो मार मारे तुमका, वहीं मार के फेंक दे, हम पतौ न पाउब बेटवा। ये गलती अब तू ना करियो। अरे बड़की अम्मा, तू टेंशन जिन लियो, कल्लू तोहरे जिंदाबाद है, जिंदाबाद। लो बेटवा, हमरे बड़ी थका लाग गई, गोड़वा गोड़वा बहुत पिरात बा। हम यहीं बैठा थई और तू देखा कौने वार जाए न दिहो गोरुअन का। अरे बड़की अम्मा, अब्बा देखी एक ठो गाना सुना दे, अब मगन हो जाई है, अब चराई लगी है। तू आराम करो, हम आराम से मस्त के बैठा है। एक बार बेटवा कल्लू, हमरे नींद लागत बा, हम यही पेड़वा के बैठा थई। छोटे छोटे गैया के छोटे छोटे ग्वाल, छोटे से मेरो मदन गोपाल। छोटे छोटे गैया के छोटे छोटे ग्वाल, छोटे से मेरो मदन गोपाल। काव खइहैं गैया, काव खइहैं ग्वाल, काव खइहैं मोरे मदन गोपाल। काव खइहैं गैया, काव खइहैं ग्वाल, काव खइहैं मोरे मदन गोपाल। घास खइहैं गैया, दूध पीहैं ग्वाल, माखन खइहैं मोरे मदन गोपाल। घास खइहैं गैया, दूध पीहैं ग्वाल, माखन खइहैं मोरे मदन गोपाल। छोटे छोटे गैया के छोटे छोटे ग्वाल, छोटे से मेरो मदन गोपाल। ए, का हो देवर जी, ऐसे गोरू चरावत हो तू? ओकरे ऊपर बैठ के उ चरी कि तुमका ढोई? अरे पिनकू क मम्मी, तू तो गई रहू कमाए भैया के साथे, सुनन के सपना पहली जावत आयो भौजी। ये का बताई हो देवर जी, गई तो रहबे भयन है, मुला ना वहाँ काम चलत रहा, ना धंधा चलत रहा, जनबे करत हो शहर के खर्चा, दू दू मनई बैठ के कमरा में खइहैं, बेटवा के लेके तीन मनई होई गए रहन, ये एक मनई कमाही तो रूम के भाड़ा और खर्चा में सबका चल जात, तो कहाँ से बचत एक्को रुपया बतावा तुहिन हो देवर जी। यही मारा हम लौटी आयन बेटउआ के लइके। और जवन है, ओका पढ़वाई लिखवाई तो खर्चा देखे का है। अब हम कहन पिंकू के पापा का, तू यहीं रहो, कमाओ आराम से, और हमें घर का खर्चा दिहो, हम चलत हन घरे। कहिन ठीक है। हाँ भौजी, वो तो बतिया सही में है, जवन है, सही कहती है तू। शहर के खर्चा के आटे पाए, जेकरे दुई कमवैया एक खवैया है, ओकरे ना आटत बाए, तो हमरे तोहरे कहाँ आटे भौजी? हाँ कल्लू, वही मारा हो, हम हो चल पड़ेन वहाँ से, यही कुल सोच के। अरे तो भौजी, बिस्कुट, नमकीन, टाफी वाफी तो लाइन होबो, एक महीना रही है। हाँ देवर जी, हम तुमका कैसे भुलाई जाइब हो? और चाची का अपने, हम यही मारा कहन है, यैसी चली, जौने हमरे चाचू मिल जाए। घरे गएन तो केहू नहीं रहा, तो हम कहन यही ठैया आई कि जान यही ठैया हुआ, गोरू वोरू चरावत हुआ तोरे सब। आओ भौजी, आओ हमारे पीछे पीछे, वहाँ तो है चाची, वहाँ बैठ के आराम करती है पेड़ा के तरा। चाची, वो चाची, उठबू, देखा हम तुमसे मिले आई हन। हाँ तो भौजी, बड़की अम्मा हमरे बहु नींद मा है, गहरी नींद मा। रुक जाओ, हम जगाई थई तंचा। बड़की अम्मा, या बड़की अम्मा, देखा तोसे मुंबई वाली भौजी मिले आई है। अब आ देख कलुआ, इतना तेज चिल्लाब जरूरी बा कनवा मा? लागत बा जैसे मोर कनवा ही फाटी जाए रे। या बड़की अम्मा, मुड़िया ऊपर कई के देखो, भौजी आई हैं। या पिनकुक मम्मी, आई गई हो तू? हम तो सुनत रहन तू गई यहाँ 2-4 महीना रहबू बम्बई। ई तो कलुआ हमरे कनवा में चिल्लान है, या बड़की अम्मा बम्बई वाली भौजी आई गई बहिनी। तब हम अचानक उठा था, ये कहा था, ये इतना जल्दी कहाँ आई गई है पिनकुक मम्मी? और बहिनी बतावा हाल चाल गदहरन के, ठीक ठाक बाय? जरा हाल चाल बताओ, कैसे बीता बहिनी बम्बई में एक महीना, ठीक ठाक रही हूँ? हाँ चाची, एकदम ठीक रहे, भले रहे हम। और बतावा अपने हियाँ हाल चाल गदहरन के। अरे बहिनी, सब एकदम ठीक बाय, सब ठीक ठाक बाय बहिनी। बस यही गोरू खोलेन चरावे आयन, नींद लाग तनिका, कल्लू देखत रहे, हम कहन लाओ सोई ले एकान नींद। अरे तो पिंकू मम्मी, कमाए का आए हो बहिनी, एक महीना रहियो, कुछ टाफी, बिस्कुट, नमकीन, कुछ लाई हो कि नाय हमरे सब की ताई? ये लाई तो हान चाची, टाफी लाई हान, बिस्कुट लाई हान, नमकीन लाई हान, और गरी लाई हान, मुनुक्का लाई हान, और चाची जौन इमलिया पक्की वाली ना मिलत है, यहाँ सनु उरे के दुकनिया पे, वहाँ ना चाची सस्ती मिलत रही, इमली लाई हान चाची, कुल लाई के ना वही खूंटिया में टांग दिए हान मड़िया में। और बूढ़ा से कहन ना चाची, लई जाओ, टोला पड़ोसन में है, सबके यहाँ बांट दियो, दई दियो, गेद गेदहरा सबके है। जब सब कहूँ से आवत तो दियत हमरे गेद गेदहरन का, लई जाओ, दई दियो। मुला चाची, यतनी है उबियाई हमारे बुढ़िया सोमखटी ना, यक्का ठू केहू का नाई घरे पहुँचाइस, यक्का ठू, कि यक्का ठू केहू घरे पहुँचाए दिहे हुए। टाफी, बिस्कुट, नमकीन, कुल वहीं अबहिल टांगा बाय चाची। अरे हाँ बहिनी, तोहरे बूढ़ा ना वैसे सुमकटिन देखाबै कराथिन, जवन है वही ना बहिनी, दूसरे का चीज लिए जानाथिन, मुला आपन दिए के पड़े ना, तो उनका मुँह बबौड़ा उला होई जात है जवन बाय। हमहू कई बार उनका आजमाए हैं ना, हमरे यहाँ तेल मांगे हैं, लहसुन मांगे हैं, प्याज मांगे हैं, कुल हम बहिनी दई दिए थे। अब अक्का दिन अगर हमरे घरे मिर्चा घटी जाई ना, जवन की खेतवा में बोए हैं बहिनी, तहार बूढ़ा कहे के नाय चाही, मांगे पहुँच जाब ना, कहिए, "नाही मोटका बहिनी, हमरे नाय ना, खेतवा में बाय, तोड़ के नाय लाए है।" अब बहिनी, देखे तो हम बगले धरे रही है टोकरी में, जैसे देखिए तैसे पाछे चोरवाए लई है। मुला भाग जाई तो बहिनी, का बताई, तोहरे बूढ़ा के सुमकट ना, हमरे यही पूरे पच्चू टोलवा में हेरी डरबू न पाऊबू। तू ही बतावा चाची, तू ही बतावा। अच्छा, घर का वह मलकिन है, हमसे बड़ी बड़कवा है, तो हम लई जाई केहू खिया बांटे नमकीन, बिस्कुट, टाफी जौन लाई हन, वही धरे धरे बेकार होई जाई कि ना? और चाची, अगर हम लई जाए केहू खिया दई आउब ना, तो या सुनई है बैठ के माई धिया, अरे टाफी आवा रहा, सखी सहेलर का बांटे ताई। अरे भाई, सखी सहेलर बहुत होई गई, बहिरे वाली, घरे वाले कुछ नाई भई। चाची, एकदम मारत ना महतारी बिटिया जीव खाई लिया थिन। बहिनी, जौन तोहरे नंदिया ब्याह ना, उ तो और एकदम भतार काटी उ है ब्याह, जवन है, जवन बोली बोला थे ना कि एकदम चैला फार बहिनी। और हमरे कलुआ के देखी है ना, तो जुल्फी बगली अवतिन रही है। और हमार कलुआ ना, एक पैसा कौन का लाइन नाई दिया थे, यतना हमरे कलुआ के पीछे पड़ी रही है, मुला हमार कलुआ उनका 1% नाई पसंद करत बहिनी। उनका हम तो यही कहत रहन, कई दे तू बियाह गवन जाती कहूँ, टोला एकदम शांत होत बहिनी। हमरे कलुआ के मारे यहाँ एकदम से दांते धैले हैं यहाँ, जहाँ देखिए वहीं जुल्फी बगली आवा का है। ओ देवर जी, यैसे करत हिन हमार नंदी तोरे साथे? हाँ भौजी, सही कहती है हमारी अम्मा। बहुत दिन से वह हमें परेशान कई के धई चुकी है। हम सोचन तुहे से बहुत दिन बताए, मुला भौजी, ये सब बात बतावत शर्म लागत है। यही के मारा भौजी हम बताए नाय पाएन तुहसे। बहुत परेशान हो गया है हम उनसे। यही मारा हम भौजी तोहरे घर के रास्ता छोड़ देहन, अब आई जाइत नाय भौजी। मुला खेते बाड़ी जाई थी तब हम मिल जात है। बताई देवर जी, एक काम करो तो, जैसे तोहरे सामने जुल्फी बगली आवे तोहका ताके, पकड़ के झोंटा खींच के ऊ मार मारो, ऊ मार मारो, वनके कचूमड़ निकल जाई। तब आवे घरे, तब हमसे बतावे, तब हम बताई वनके, तब बियाह गवन हियरी थई जवन वनके ना, बहुत लड़का हियरन चाची ना, बहुत लड़का हियरन, का बताई हो देवर जी, मुला भतार काटी एक्का ठू नाई पसंद करत, एक्का ठू। चाची, चलित हन घरा फिर, आयु टहरत टहरत कबहु दुपहरिया उपहरिया में चली आयु। ठीक बाय, चलो बहिनी, चलो। और दीदी लोग, बहिनी लोग, आज पिंकू के मम्मी आई हन कमाए के, और हम जाब पिंकू के मम्मी घरे टाफी खाए, बिस्कुट, नमकीन। और दीदी लोग, भैया लोग, तोहरे सबका अगर आवे के होए तो कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता जाए टाफी बिस्कुट खाए के ताई, जेके खाए के मन कहे तो। और वीडियो देखन नीक लाग होए ना, तो वीडियो का लाइक जरूर कर दिया जाया। ताई बहिनी, आज हमरे कलुओ गवा स्कूले, और कुछ बताओ नाई किहिस, यतनी टेम होई गए, अबहीं लावा नाई, पता नाई कहाँ हुए। ए का जिज्जी, कस बड़े सोच में बैठी हऊ, लागत जैसे केहू के इंतजार करत यहाँ तू। अरे हाँ बहिनी, जवन है, सबेरवा हमार कलुआ गवा स्कूले, और वहीं इतना टेम होई गए, आवा नाई, रोज आई जात रहत ना टाइम बहिनी, वह सोचत है, हियरे जाई कहूँ, या स्कूले जाई पता करी जवन है, कहूँ दोस्त दोस्त के साथे अपने न चला गा हुए घूमे। मुला दहिजरा बताए के जात है जहाँ जात है कि अम्मा आज हम हियाँ जाब हुआँ जाब, लेट होई जाए आवे। आज कुछ बतउबो नाई किहिस हमसे, कवन बात होई गई बहिनी? अरे जीजी, तुमका नाई पता है? अरे का बहिनी, हमका नाई पता है? यस कौन बात होई गे जौन तोहरे सबका पता चल गयो, हम्मे नाई चली? अरे जिज्जी, आज हमरे झिनकुआ के बाबू कहिन ना, डॉक्टर भीमराव अंबेडकर जयंती आए और झिनकुआ के स्कूल में चली जायो। अरे बहिनी, का हो दखिनहा, का भीमराव अंबेडकर जयंती आए? ई का हुअत है बहिनी? अरे जिज्जी, हम ढेर तो नाई जानित ओकरे बारे में है, मुला यतना जानित ही कि ये देश का बहुत बड़ा सेवक रहे है, जनता का सेवा करत रहे बहिनी। बहिनी, जवन है, जात के रहे चमार, यही के मारा बहिनी इनका केहू केहू उठे बैठे नाई देत रहा है। मुला जवन है, मेहनत करत करत, कष्ट उठावत उठावत इतने बड़े पद पर पहुँच गए हैं कि उनके हर साल 14 अप्रैल का जवन है जन्मदिन मनावा जात है। स्कूले में है गदहरई मनावत है और ऑफिस में भा और जौन है जेका जैसे खुशी रहत है उनका बिरादरिन बहिनी लाए के यही दिन केक काटत ही, मतलब उनका जन्मदिन मनावत ही। और वह आज आटे झिनकुआ के स्कूलवा में है। तोरे कलुआ नाई बताइस जिज्जी? ना बहिनी, हमरे कलुआ कुछ नाई बताइस कि आज हमरे स्कूले में है मनावा जाए या भीमराव अंबेडकर जयंती आए, कुछ नाई बताइस बहिनी। वही के मारा हम सोचत है कि कब आए उ पढ़ के। ना जिज्जी, शायद कल्लू बेटवा के ध्यान से उतर गा हुए बतावे ताई। मुला जवन है, अब हम तो आए ही बलावे, चलो चली जाए, सब जनी तैयार होई के ललका बहिनी बलाए ली, हम, तू और ललका के दोनों बिटिया, सब जनी चली जाए। हाँ बहिनी चलो, काहे ना चलबे? मुला बताओ तोरे सन का पहिन के चलत यहाँ, हमहू तंचा नीक नीक पहिन ली। ना जीजी, हुआँ नीक नीक कपड़ा की जरूरत नाई ना, हुआँ सिर्फ नीला नीला कपड़ा पहिन के जाए का है, ठीक है? अब बहिनी, हम कपड़ा उपड़ा ना बदलब हो दखिनहा, ऐसे चलबे, हमार नीली नीली साड़ी है, ये बाय जवन है। हाँ, चलो जीजी, ठीक है, आओ, आए, चलते हैं अपने दुआरा पर ही तैयार होके निकरब, तब सब जनी चला जाए स्कूले। अरे नाही हो दखिनहा बहिनी, उधरियन कहाँ उल्टा घूम के आउब हो, सीधे वहीं चलो, डायरेक्ट स्कूल में मिली। हाँ जीजी, वहू सही रहे, उधरियन अबू जितना घूम के तब तक स्कूल में पहुँच जाबू तू। हाँ बहिनी, चलो फिर ठीक है, नहीं देरी हुए, जब केक वेक कटिन जाए, काव करे चला जाए। बहिनी दखिनहा, ई तो सब झंडा लिए है, हमार झंडा ना मिले? अरे नाही हो, रुक जा जीजी, अबहीं बड़की जीजी तो ना आई हैं, अब वह साथ दुई ठी लात हो, एक ठी लाई लूहू। मैम जी, मैम जी, कल्लू का मम्मी आए हैं वहाँ। और आज यहाँ पे कितना अच्छा लग रहा है, डॉक्टर भीमराव अंबेडकर की जयंती मना रहे हैं हम लोग, और मेरे स्कूल में पढ़ने वाले स्टूडेंट की माताएं आई हैं, बहनें आई हैं, कितना अच्छा लग रहा है आज यहाँ का माहौल। कैसन होइ सकत है मैडम जी कि हमरे सब अपने गेदहरन के स्कूल में है ना जाए, वहाँ कुछ मनावा जाए तो? अरे मैडम जी, आज डॉक्टर भीमराव अंबेडकर के जयंती आए, तो हमरे सन का खुशी ना आया है? हमरे देश का इतना सेवा कह रहे हैं जौन बाय, हमरे देश की ताई इतना मर मिट गा रहे, तो हमरे सन उनके नाम से झंडा ना फहरा सकी थी उनके, इतना हमरे सन कह सकी थी, भारत का एक नागरिक है। अरे हाँ, हाँ, क्यों नहीं कर सकती हो आप लोग? आप लोग अवश्य कर सकती हो। आप लोगों को भी अधिकार है। अगर कोई कहीं पे आप लोगों को छेड़ रहा है, आपके साथ जबरदस्ती कर रहा है या आपको गाली दे रहा है, तो आपका भी अधिकार बनता है कि उसके ऊपर आवाज उठाना। अगर कोई व्यक्ति आपके ऊपर या आपके बेटी के ऊपर, किसी भी के ऊपर जुल्म कर रहा है, तो आप अपने अधिकार के लिए लड़ सकती हैं। ये सिर्फ हम कह नहीं रहे हैं, ये संविधान में भी है, संविधान में लागू किया गया है। अरे काहे ना मैडम जी, काहे ना, जौन है, अगर हमरे सबके साथे केहू जबरदस्ती करे, छेड़खानी करे, तो हमरे सन ऐसे शांत बैठे वाली थोड़ी ना महिला है, पढ़े लिखे नहीं है इनका से, मुला इतना तो हमरे सबके बूझ विचार है मैडम जी कि अपने कोई हमारे ऊपर जुर्म कर रहा है तो हमें जुर्म को सहना नहीं चाहिए, बल्कि हमें उस जुर्म के खिलाफ आवाज उठाना चाहिए। बोलो भीमराव अंबेडकर की। भीमराव अंबेडकर। ए कल्लू, हम तो सुन रहे थे कि आप गांव में बहुत अच्छा गाना गाते हैं, तो एक गाना सुना दीजिए ना। आज भीमराव अंबेडकर की जयंती है, कोई भी राष्ट्रीय गीत या वैसे भी कोई गीत अगर आपको सुनाना हो तो आप सुना दीजिए कल्लू जी। हाँ मैम जी, कल्लू ना बहुत अच्छा गाना गाता है गाँव में। अरे तो सुना दो कल्लू बेटा ना, देखो आपको सब लोग कह रहे हैं कि ये बहुत अच्छा गाना गाता है। हाँ मैडम जी, जौन है हमार बेटा कल्लू जौन है ना, गाँव में केहू घरे कुछ पड़त है तो ये गाना गावे जरूर जात है, गाना गावे में बहुत माहिर है हमार लड़का मैडम जी। ए कल्लू बेटा, जब आपकी माँ इतना आपका हेल्प कर रही है, बोल रही है आपको गाने के लिए, तो गा दो ना। ठीक बा मैडम जी, गाय दी थे एक गाना हम। ठीक है, आप गाना सुनाओ, उसके बाद में फिर केक को कटने की तैयारी होगी। ठीक है बेटा कल्लू? अरे वाह कल्लू बेटा, आपने कितना अच्छा गाना गाया। आपने तो हम लोगों का दिल ही जीत लिया इतना अच्छा गाना गाकर। सच में, वो तो हम लोगों के लिए संविधान बनाकर चले तो गए, अपने चार चार बच्चों को भी गंवा दिए देश की सेवा के लिए। इतना अब कोई इंसान कर सकता है? कभी नहीं, कोई नहीं कर सकता है। बेटा कल्लू, आपने तो बहुत अच्छा गाना गाया। आपके उस माँ को मैं बहुत बहुत धन्यवाद देती हूँ, जिसने आपको जन्म दिया, इतना अच्छा बेटा पैदा किया। जो है, आप इतने अच्छे स्वर से गाना गाते हैं कि क्या बताएं। पूरा देखो, सबके आंखों में आंसू आ गए आपका ये गाना सुनकर। तो आप गांव में कितना अच्छा गाना गाते होंगे बेटा कल्लू। डॉक्टर भीमराव अम्बेडकर अमर रहे। भीमराव अम्बेडकर अमर रहे, भीमराव अम्बेडकर अमर रहे। भीमराव अम्बेडकर की जयंती आज हमरे कल्लू बेटवा के स्कूल में मनावा गए रहा। हमरे सन शामिल भय रहन है कल्लू के स्कूल में। कल्लू बेटा आज हमरे बहुत अच्छा गाना गाइन, अपने मैडम जी के दिल जीत लिहिन। दीदी लोग, बहिनी लोग, अगर तोहरे सबका ई वीडियो देखन नीक लाग होए तो वीडियो का लाइक कइ देत जायो, चैनल का सब्सक्राइब कइ देत जायो। रोज ऐसन नया नया वीडियो देखे ताए सबके कार्टून चैनल का सब्सक्राइब कइ देत जायो। और कमेंट बॉक्स में कमेंट कइके जरूर बताओ जाए भैया लोग, दीदी लोग कि वीडियो देखन कैसन लाग तोहरे सबका। ए भागमता, क्या हुआ माँ जी? आप बुलाई मुझको? अरे, ये आधे देह कपड़ा कहाँ पहिर के चल परी यहाँ? आय? बताओ तो, आधे देह कपड़ा पहिर के निकल परी यहाँ। बुढ़िया तो हमेशा दिमाग खराब करती रहती है, कहीं जाओ तुरंत टोक देती है। अरे, हम कुछ कहत हई, तुमसे पूछत हई, सुनात बा तुमका कुछ कि नहीं? अरे माँ जी, मार्केट जा रही हूँ मैं, और कहाँ जाऊंगी? अरे, आधे देह कपड़ा पहिन के तू जाती है बाजारे? आहि रे मोरी मैया, कहूँ गाँव गिराव के मनई मिल जइहैं, काउ कहिहैं हमका और तुमका? मारे एकदम नाक कटाई धइ देहे यहाँ हमार। अरे माँ जी, आप फालतू में बखैया खराब करके धर देती हैं मेरा दिमाग। पहनी तो हूँ अच्छा कपड़ा, अच्छा खासा पहनी तो हूँ माँ जी। अरे बड़ा अच्छा खासा पहने यहाँ के, कहती है अच्छा खासा पहने है, आधी देह कपड़ा कहे, आधी देह टॉप पहन ले है यहाँ, पेट पूरा देखात है और साया उहो नाहीं पहने है। ई काई कौन कुकुर नोचवा कपड़ा पैंट पहन ले है, बतावा ले, कहती है अच्छा खासा कपड़ा पहने है। अरे माँ जी, ये मॉडल जुग का कपड़ा है, आप नहीं समझोगी इसे, ठीक है? ए लखा, हमें मॉडल जुग का कपड़ा का इतना शौकियो नाहीं ना समझे का है, ठीक है? और कल्ले में सुन लिया, झट से जाए के ई कपड़ा बदल के दूसर पहिन के तब जाए उ बाजारे, साड़ी वाड़ी, ठीक है? अरे माँ जी, मैं साड़ी वाड़ी नहीं पहनूंगी। आए है मॉडल कपड़ा पहने देहात में। अगर अब्बे साड़ी ना पहनियो तू ना, तो तहार कुल कपड़ा हम फूंक फांक दियब, ठीक है? तू का जाना थी हमका? कहो, आज तक हम बाजार नाई गयन है, जौन सामान लावे के रहा है, झिनकुआ के बप्पा लै आवत रहे हैं, और तू बाजार चल परी यहाँ आधी देह कपड़ा पहिन के। अरे रहते हुए तू बाजार जाती है, कौन कमी पड़ गया बा तू है, ना पाऊ तू कौन चीज लाली लिपस्टिक? अब बताई तुमका, मारे यहाँ एकदम लाज शरम धोए पी ले है यहाँ, को पैसा की इज्जत बाय नाय तोहरी। अरे माँ जी, हमसे ज्यादा भाषण मत दो, ठीक है? ये तो बहुत बोल रही है कि आप ऐसा कपड़ा पहनती हैं, ऐसा कपड़ा पहनती हैं, और आप बहुत अच्छा कपड़ा पहनती हैं। हमेशा वही एक साड़ी पहनती हैं और पूरा का पूरा पेट दिखाई देता है आपका। अपना, आप तो एकदम देहाती धुच्चड़ हैं, आपके समझ में कुछ नहीं आएगा। आप क्या समझेंगी कि मॉडल कपड़े क्या होते हैं? ये आधे पेट की साड़ी पहन लेती हैं और जूड़ा बना लेती हैं। ए माँ जी, ये जमाना बदल गया है, ये मॉडल युग का और फैशन का जमाना है। तुम भी मॉडल कपड़े पहन कर देखो, तब जानोगी क्या होते हैं मॉडल कपड़े। खुद तो अनपढ़ गंवार देहाती बनी रहती हो और मुझको भी चाहती हो मैं भी वही बनी रहूं। हाँ, नहीं गया है, बंदर क्या जाने अदरक का स्वाद, वही हाल आपका भी है। आप तो मॉडल जुग की बन नहीं सकती है, इसीलिए मुझे देखकर जलती है। आग लाग जाए इस मॉडल जुग के जमाना, आधी देही कपड़ा पहिने। ए माँ जी, आप क्या बकवास करती हैं? तो ये कहती हूँ माँ जी कि आप साड़ी वाड़ी हटाइए और मेरी तरह मॉडल जुग के कपड़े पहनिए। हाँ हाँ, काऊ कहत यहाँ, अपना तो बर्बाद भइन यहाँ, हमहू बर्बाद करे चाहत यहाँ। गाँव वाले यह कहिहैं, पतोहिया तो बर्बादिन रही, बुढ़ियो बर्बाद होइ गई। ए माँ जी, आप हमेशा दूसरों के बारे में क्यों सोचती हैं? अपनी लाइफ है, अपनी तरीके से जियो, दूसरों की क्यों चिंता करती हो आप? दूसरों के कहने से क्या होता है? सुनने वाले तो बहुत कुछ कहते हैं माँ जी। माँ जी, आप मेरी बात सुनिए और मेरे साथ चलिए शोरूम में, मैं आपके लिए अच्छे अच्छे मॉडल कपड़े खरीदूंगी। आपके लिए ऐसे ऐसे कपड़े खरीदूंगी ना कि आप उसे पहनकर हीरोइन लगोगी, हीरोइन। अरे नाही बहिनी, हमें नाही बने बा हीरोइन उरोइन। अजे देखे काऊ कहे बहिनी, हमरे बनवारी ना है बहिनी, अगर देख लेंगे अपने दुई जने ना तो वैसे हमका घर से मार के खदेड़ देंगे। हो माँ जी, आप तो फालतू में टेंशन ले रही हैं। पापा जी कुछ नहीं बोलेंगे मम्मी जी, आप मेरी बात मानो और मेरे साथ चलिए, बस कुछ नहीं होगा मम्मी जी। कहो बहिनी, काऊ कहत यहाँ तू? हम नीक नाय लागित यही सड़िया मा का? का विचार बा बहिनी, हमहू जाई मॉडल जुग के बन जाई का तोहरी नाय, आधे पेट के कपड़ा पहिन के? अरे माँ जी, आप उन लोगों से क्या पूछ रही हैं? जब आप एक बार मॉडल जुग का कपड़ा पहन कर बन जाएंगी हीरोइन ना, तब सब लोग कहेंगे वाह वाह। पूरा हो बहिनी, सही में? हाँ माँ जी, आप ज्यादा सोचिए मत, बस मैं जो कह रही हूँ आप वही करिए और मेरे साथ चलिए अब आप। तो दुलहिन रुका, जाई ललकियो का दखिनहियो बलाए लाई, वन्नो दुइनो बन जाए मॉडल जुग के। हाँ हाँ माँ जी, क्यों नहीं, उन्हें भी बुला लीजिए आप, बुला लीजिए उन्हें भी। चला फिर बहिनी, वैसे बलाए लिया ललकी दखिनही का। अरे बड़की जीजी, मॉडल जुग के तो बने चलत यहाँ, और मुला हमार बुढ़िया बहुत खैतड़ी बा जीजी, वका तो तू जनबे करत हो। हमरे तो बड़ी डर लागत बा, वो हमार बुढ़िया हमका देखते ना भड़क जाए। बड़की जीजी, हमें तो केहू के डरी नाई बाय, मुला हम्मे वही बुढ़वा के डरी बाय। डंडा लइके कहूँ खदियर न दिए, जहाँ गयो खदियर दे हमका तो हमार बड़ी बेइज्जती होए जीजी। जा बहिनी ललका, अरे सब तो झूठे डरात यहाँ। केहू कुछ कहे बहिनी ना तो कहि दू पहिरे तो हम हई, तहार खोपड़ी काहे फाटत बाय? और का दखिनहा चाची, आपकी अपनी लाइफ है, आप अपने तरीके से जियो। नाही दुलहिन, और देश में ऐस नाय चलत है। और ललका चाची, आप तो फालतू में टेंशन लेके बैठी हैं। हाँ हाँ, चला चला, और जो हमरे सन घर से भगाई गए कहूँ ना, तो तोहरे घरे आज ठेकान लेबै, ठीक है? अरे नो प्रॉब्लम ललका आंटी, नो प्रॉब्लम, आप मेरे घर में ही रहेंगी। हाँ हाँ, चलो ठीक है। अच्छा अब चला हाली हाली, जौन हुए फिर देखा जाए। या बहिनी, इतनी बड़ी दुकान बाय, आहि रे दादा। अच्छा, तो यह है शोरूम। अब आवा हमरे समझ में केका कहत शोरूम। ए माँ जी, देख लीजिए, अब आप आ जाई हैं तो यही तो है शोरूम, इसी को कहते हैं शोरूम। पे मिलते हैं मॉडल जुग के कपड़े। अरे बड़की जीजी, सामनवा देखा तो, बहुत बड़ा बड़ा शीशा लाग बाई तो। बड़ा बढ़िया बढ़िया। बड़की जीजी, बहुत मनई अंदर हम देखात है, बड़ी बोलचाभर होत बाय। देखत यहाँ बड़की जीजी वही मेहररुआ का सामनवा देखा तो। कहाँ रे दखिनैया, कहाँ? ए वाह बड़की जीजी, वाह देखा, हरियर हरियर कपड़ा पहिने बाय। हाँ तो रे दखिनैया। हाँ बड़की जीजी, जब से आवा गई बाय, बस उ मेहररुआ वही खड़ी बाय। अब अपने सब बोलत चालत है, चलत फिरत है, सबका लखत बाय, वही से न हिलत बाय न डोलत बाय। या बड़की जीजी, ओकरे बगलिया वाली ललकी मेहररुआ देखा तो, उहउ के सपने सबका लखत बाय। देखा तो जीजी, ओकर पलकिया ओक्का दाएं नाई भजत बाय। ओहो आंटी जी, आप लोग तो एकदम गंवार ही रहेंगी, हमें लग रहा है। औरत नहीं है आप लोगों की तरह, वो पुतला है, पुतला। अरे का है? पुतला है? और क्या मम्मी जी, वो प्लास्टिक का पुतला है, पुतला। अरे आंटी जी, आप लोग ये सब छोड़िए और चलिए अपने मनपसंद का कपड़ा अंदर चूज कर लीजिए। ये का दुलहिन, का चूज कइ ली? ओ आंटी जी, चूज करना मतलब चुनना, आपको जो पसंद हो चुन लीजिए। अच्छा अच्छा, मने जौन नीक लागे ओकर लाई लिया। आंटी जी, हाँ ऐसा ही है। अच्छा तो चला हो बड़की जीजी, चला। ए तो हाँ हाँ हो, चला चला। हाँ हो ललका दखिनहा बहिनी, चला। ए चला हो दुलहिन, चला। आज तो बहिनी मॉडल बनिन जावा जाए अपने सन। और हाँ मम्मी जी, आंटी जी, आप लोग दुकान में ज्यादा ताका झांकी मत करना, ठीक है? या हाँ हाँ दुलहिन, हमरे सन तंचा ना ताका झांकी करबै। देखा ललका दखिनहा बहिनी, तोहरे दुई जनी सुन लिया। या हाँ जीजी, हाँ सुनत हई। ए दखिनही, तहू ना ज्यादा लबलबाइस। हाँ हाँ जीजी, ठीक है। करो डर हमें यही लागत है, तू जहाँ जात हो हेराइन जात हो। ये नहीं जीजी, तोहरे सबके साथे रहबै जहाँ जहाँ जाबो। तो चलो मम्मी जी, अंदर चलती हूँ, ठीक है? हाँ हाँ, चला बहिनी। आज मुझे मुझे मॉडल कपड़े पहनने के लिए टोकती हैं, डांटती हैं। आज देखो मैं इन लोगों को कैसे मॉडल कपड़े पहनाती हूँ। हो आंटी जी, देखो आप लोग कितनी खूबसूरत लग रही हैं। अरे फुरई रे दखिनैया, फुरई। सही कहत बिया हमार पतोहिया। और का बड़की जीजी, एकदम ऐश्वर्या राय लागत है, ऐश्वर्या राय। लेकिन ललकी, ई तो हमें बड़ा अड़भंग लागत बा कपड़वा। हो माँ जी, आप हर दिन एक ही साड़ी पहनती हैं ना, इसलिए आपको अड़भंग लग रहा है। चार दिन ऐसे कपड़े पहनेंगी ना तो आपको आदत लग जाएगी। भगतू बहिनी, हमार एक्को घंटा ना पहिने के मन कहत बा ई ड्रेस। राम धे बड़की जीजी, का बताई, बड़ी नीक लागत यहाँ तू, केहू के नजर न लागे। और क्या मम्मी जी, सही तो कह रही है दखिनहा आंटी। अगर मेरे साथ ऐसे रहो ना आप लोग, तो मैं आप लोगों को एकदम मॉडल जुक्की बना दूंगी। भौजी, उधरियन न चलबू होलिया खेले? डीजे आए बा, डीजे, चला हो ओरियन खेल आई। अरे बहिनी, कौनी ओरिया डीजे आए बा? हमें डीजे में नाचे में मजा आवत है, चला तो आज अब खूब नाचा जाए। अरे भौजी, वही सब गा है कलुआ उलुआ, चले खुए चला, डीजे आए बा, सब कन्हैया वही खेलत है। बड़की अम्मा, हैप्पी होली, हैप्पी होली, और ठीक रही हो? हैप्पी होली भैया, हैप्पी होली, और ठीक रहा, हाँ? अरे हाँ बड़की अम्मा, एकदम सब मस्त बा, बस हम यही इंतजार करत रहे हैं कब तू अउबू बुआ के लइके होली खेले। ए भैया कल्लुआ, हमें पता ही नहीं रहा है कि डीजे उजे आई बाटे। इधर ये बतावे लागिन कि दहलवा पे डीजे उजे सब लाइके नाचत है। हाँ बड़की अम्मा, चला नाचा वाचा जाए जवन बाटे, लेकिन बड़का दादा आहे ना, बोलिहैं तो ना नचबू? का भैया है, का हमका बोलिहैं? हम तो नाचब आज बहुत। कौनो हुआ बार बार होली आवत है, एक बार तो होली आवत है। और बुआ, हैप्पी होली बुआ, हैप्पी होली। अरे हैप्पी होली भैया, हैप्पी होली। और बतावा, ठीक रहा, हाँ? यतना हम तोहका मोहाई थी, लेकिन कहियो इहो नहीं कहते कि जाई बुआ खिया टहरी वहरी आई। ए बुआ का करी, अकेले पड़ जाई थे जवन बा, बाबू जब से परदेस गए तब से बहुत टहल पड़ जात है बुआ। अकेले अम्मा के छोड़तो नहीं बनत है, अम्मा अकेले काव काव करे बुआ, तू ही बतावा। हाँ भैया, वो तो सही बात कहत है तू, लेकिन जवन बा अपने अम्मा के साथे टहल वहल करावा करा जवन बा, नाहीं तो अकेल पड़ जइहैं तो काव काव करिहैं। तोहरिन ताईं तो मरत यहाँ भैया। हाँ बड़की अम्मा, यही मारा हम कहूँ छोड़ के अपने अम्मा के जाइत ना, जवन टहल कहत ही बुआ, जुड़ता हम करी थे। हैप्पी होली जीजी, हैप्पी होली। हैप्पी होली बहिनी, हैप्पी होली दखिनहा। ये हम तो सोची तू लइके आउबे ना करबू अपने नंदी कहाँ, नंदोई कहाँ छोड़ दू। अरे बहिनी, उनसे कल ही खेल लिहे रहन है होली वोली जवन बा में चला गए। और अगर काव कहा थिन के हम रोके होई तो उनका बहुत अनर्थ हो जा। कल ही बहिनी जवन बा गुस्साई गवा रहे हैं। तो चला जीजी जवन बा होली वोली खेली जाए, अब रंगा वंगा घोर के धरा बा। ए जीजी, देखत यहाँ अपने नंदी के भैया के सथवा कैसे नाचत यहाँ, अपने देखत यहाँ। जा बहिनी, रुक जा, हमहू चिढ़ाई थई। अच्छा अम्मा, देखत है बुआ के बाबू के सथवा नाचत यहाँ, बाबू के। रंग लेके खेल तू, गुलाल लेके खेल, कलुआ के बुआ अपने भैया के साथे खेल, खेल, खेल। ये जीजी, तू है का वहाँ खेले ना चाहिए, नाचे ना चाहिए? का हुआ हरदम हरदम होली आवत है? ए नहीं बहिनी, तो हम कुछ कहत है, तू और नाचा, हमरे साथ आवा नाचा। दौड़ कलुआ, बढ़िया गाना बजवा भोजपुरिया तो। अरे हाँ जीजी, हम तोरे साथ नाचा, पहले भोजपुरिया गाना तो बजवा मैं। अरे कलुआ, उ सारे नहीं के भोजपुरी गाना बजवावा जात है, आय? दौड़ कोनो बढ़िया गाना बजवाओ, हम नाची तोहरे बड़की अम्मा के साथे हम। और तोहरे बुआ और तोहरे काकी जमकाम है बढ़िया से। बाबू ठीक बा, हम जाइत है, ठीक बा। जिज्जी, थोड़ी हम अपने भतीजवा के साथ चलत हई नाचम। आओ कलुआ, हियाँ आओ कलुआ तो। बोलियो ना, बोलियो ना भौजी, हम आज भतीजवा के साथे अपने नाचम। भतीजवा के साथे काहे नचबू? भैया के साथे नाचे, अब भतीजवा के साथे नचबू। केकरे केकरे साथे रहबू तू बहिनी? ए दखिनहा भौजी, देखत यहाँ केतना मजाक करत ही हमरे भौजी। अब हम अपने भतीजवा के साथे न नाचिए का तू? भैया कलुआ, यहाँ के हुए तोहार, यहाँ के हुए? अरे बुआ, ये हमार मौसी हुए, मौसी आई है होली खेले वाला हूँ। अरे राम रे राम, कलुआ के मौसी आई है होली खेले। काव भा बहिनी, काव भा? हमार बहिन ना आइ सकती होली खेले? जब हमरे मनसेधू बहिन आइ सकथिन तो हमार बहिन ना आइ सकती? काहे नहीं भौजी, काहे नहीं आइ सकती? जरूर आवे चाही। आवा, आवा, कल्लू के मौसी, नाचा थोड़ी तो। और हो सढ़ुआइन, ठीक रही हो? और बतावा। हाँ जीजा, ठीक रहे, हैप्पी होली जीजा, हैप्पी होली। अरे का ठो डांसवा कइ दिया हो सढ़ुआइन जब आइन गया हा। अरे भगत्या जीजा, तू है, हमरे डांस वांस ना आवत है। अरे नाच देबू हो सढ़ुआइन थोड़ी के, बुलेट पाई जीजा वाला गनवा। अब करे ओका परेशान करते बनवरिया, जब उ ना नाच पाए। अरे मोटका तू चुप रहबू, जब आज ना नचिहैं हमरे सढ़ुआइन तब कहिया नचिहैं? जीजी नचावे दे तू, तू है हो। नाच दे बहिनी, नाच दे, थोड़ी नाच दे। गजब डांस करत हिन जिज्जी, तोहरे बहिनी गजब डांस करत ही, तब धमाल कइ दिहिन। का बहिनी, हमरे सब डांस करे जानत ही, हमहू, हमरे बहिनियो। तो देखा भैया दर्शक लोग, अगर आप सबका वीडियो देखन नीक लागे, वीडियो का लाइक कइ दिया जाए और चैनल का सब्सक्राइब कइ दिया जाए। हमरे तरफ से आपका और आपके पूरे परिवार का हैप्पी होली। मोटका जिज्जी विश करत यहाँ तो हमरे तरफ से आप लोग का हैप्पी होली, आपका दिन शुभ हो। अरे जब सबका बधाई हमरे काकी बड़की अम्मा देती हैं तो हमरे तरफ से भैया लोग, दीदी लोग, हैप्पी होली, आपका दिन शुभ हो, आपका और आपके पूरे परिवार का हैप्पी होली कलुआ की तरफ से। सुना, हम कलुआ बुआ होई, हमरे तरफ से हैप्पी होली, हैप्पी होली। अरे सुना सब दर्शक भैया, हमरे सालू की तरफ से हैप्पी होली, हमरे तरफ से। आज भले के भतार काटो आइ गई हमरे कटहरे के नीचे, आज भन मन से बिगड़ जाए सबके भतार काटो के। लेकिन एक बात है, ऐसन हम बैठी रहब तो काहे का केहू अउबे करी। हम लुकाई जाई। भैया कहाँ लुकाई? कटहरवा के पिछवा लुकाई कि कटहरवा के पेड़वा चढ़ी जाई? कहाँ लुकाई भैया? अरे चाहे जहाँ चढ़ब, लेकिन कुल देख लेइहैं। बस भैया लोग, अब केउ ना देखी पाई, केउ ना देखी पाई। आवे अब, आवे सब भैया, हफ्ता भर से होइगा, रोज एक कटहर, रोज एक कटहर टूटत बाटे भैया हमरे नमा से। हफ्ता भर होइगे, केहू के दाल घटा रहे, केहू के सब्जी घटा रहे, केहू के कुछु घटा रहे, केहू कुछु घटा रहे। हमरे नमा से रोज एक कटहर सब तूर तूर लइके जइहैं, आपन पुरिया पात करे कहाँ हैयवा माई लइके जाई इनके सबका। गाँव में ऐसन एक्को आदमी बचा न हुइहै जौन हमरे मई से कटहर तूर के लई न गा हुए और घरे सब्जी बनाए खाए न हुए। सिर्फ ललका दखिनहा बहिनी के हमरे छोड़। ललका दखिनहा हमरे बहुत बढ़िया हैं, कौनो सामान एक्को इधर उधर बेछुर नाय करते, कौनो नकसनवा नाय करते भैया। अरे भतार काटो खांस दिहु, अगर केहू होए तो जानी जाए, जे न जनैया रहे वो। अरे दखिनहा बहिनी, तू ना जानत हो, हम यहाँ से खांस दें जौने केहू होए बोल दिए। चला ठीक बा बहिनी, चला एक काम सही बा भैया, हमरे ललका दखिनहा आइ गइन। अब आवे तो उनहु सबका कह दी आवे पेड़वा चढ़ के बैठे तो। देख लिया ललका, रोज हम कच्चे कच्चे कटहर लेके जात रहे हैं, आज बड़के कटहर लिया हम बड़के, एका जान लियो। 2 दिन से हम कच्चे कच्चा अपने घरे लेके जात हैं कटहर, एका जान लियो, आज हम बड़का कटहर लिए। अरे भैया, ई एनहन का बतुआत हइन फुसुर फुसुर दुइनो? सुनो ललका, एक काम करो, पातर तुहिन हइउ, तुहिन चढ़ो, और नाही तो अगर आई जाए मोटकी ना, लक लक दैया, तो जान लिया फिर भागियो न पावा जाए। अरे लाखों पीट पीट गारी दियई। अरे भतरा काटिन, तोहने चोराए चोराए ले जात रही हमार कटहरवा। अरे दादा, ई तो एनहन चोराए के लेके जात रहिन हमार कटहरवा। ए भतार काटो। अरे बहिनी दखिनहा, गरियावे बात नहीं है, कौन हिया गारी लाग जाए। अगर मोटकी भैंसिया ऊपरा गिरी जाए ना गिरी, तो इका जान लिया दबाई चटनी बनी जाबू चटनी। बस यही एक्के बतिया के डर है। अच्छा, देखी आज तोहरे दुइनो जनी के रंगेन हाथ पकड़ब, तू उड़ो तो। अरे दीदी, आज तो हंसियावा लेके आवे ना आवा गा। ये कई जरिया बड़ा मजबूत हुआ था, हथवा से टूटत ना टूटत। अरे ललका, पकड़ के लटक, लटकबू तो टूट जाए। लटक, लटक रे, लटक। पकड़ के लटक, अब्बे निचवा से टूट जाए। अरे दीदी, तनी निचवा से जोर लगाओ तो, उठाओ, उठाओ तनी से तो। अरे ललकी, पकड़ के हींच, पकड़ के हींच। अरे आग लागे जाए दीदी, ई तो टूटता ही नाही ना। लावा तनी ऊपरा वाला देखी पकड़ के, तूरी शायद टूट जाए तो टूटता ही नाही ना दीदी। अरे दीदी, तो टूटता ही नाही ना, यही ताई कहा हंसिया वाले है, चला आज लावा ना या टूटा तो नाही ना। अरे ललका बहिनी, तनी जोर लगाए खींचो निचवा का, खींचो टूटे काहे ना। अरे बहिनी दखिनहा, टूटत नाही ना। अरे तनी वहू लगनिया देखत जा, नाही तो मोटकी आई जाए ना, तो जान लिया भागी ना पाऊ पेड़वा पर से भागी। नाही तूरो तूरो, मोटका आई है ना तूरो। मोटकी ना आई, मोटकी से एकदम निश्चिंत रहा। तूरो तूरे दुइनो जनी तूरो। हाँ, उहे तो कही थी, मोटका चली न पाई है। मोटका का वही है? आ, ई केकर आवाज रहा? बड़की जिज्जी। अरे तूर, तूर भतार काटी, नहीं तो आज यहाँ पर बड़की जिज्जी तो भतरा उतार लेई है। बड़की, बड़की जिज्जी महाई गए है वो बड़ी तू। तूर, तूर जल्दी। दखिनहा बहिनी, बड़की जिज्जी। अरे भतार काटो, बड़की जिज्जी का बड़ी महाई गए है नू। शैतान के नाम लियो, शैतान हाजिर। उनके नाम न लिया करो। दखिनहा दीदी, शैतान हाजिर है। कहाँ, कहाँ, कहाँ रे तो ललकी बहिनी, कहाँ? अरे कटहरवा के पिछवा, कटहरवा के पिछवा। अरे तब तो हम छोड़ के भागी थे रे ललकी। अरे राम हो। अरे नाही हो दखिनहा बहिनी, छोड़ी ना, नाही गिरा भतवा गोड़वा टूट जाए। इतना ऊपर से, अरे दादा, छोड़ी ना बहिनी। अरे भत्तर काटो, तोहरे लोग चोरावत रही हमार कटहरवा। अरे नाही बड़की जिज्जी, ई कैसन तू सोच लिहू कि हमरे सोन चोराए तोहार कटहर? अरे माने हम सरिहने देखत हई और तोहरे दुइनो जनी हमरे आँखी में धूर झोंकत हई। बतावा भतार काटो, सरिहने न देखी तब तो और। एकरे मतलब तोहरे दुइनो जनी रोज परची है कटहर तूरे हमरे मा। अरे बाप रे बाप, अब कैसन बची मोटकी से? नाही बड़की जिज्जी, हमरे और ललका माय शर्त लाग रहा कि बड़की जिज्जी के कटहर देखा के पहिले छुई आवत है। सही, सही, सही बड़की जिज्जी, उहे शर्त लाग रहा के पहिले देखा कटहर छुई लिया। देखा दुइनो जनी, हमका पहाड़ा ना पढ़ाओ। सही मा बड़की जिज्जी, सही मा, तोहार कसम, अगर हम झूठ बोलत होई तो बड़े फिनौखे न रहा। अरे भतार काटो, हमरे मा कटहर तूरत है और हमहिन का कहत है न रही हुआ सुबियर, मर जाई भतार काटो। और तुरबू भतार काटो हमरे माई के कटहर, बतावा, और तूरा। नहीं बड़की जिज्जी, अब ना तुरबे, छोड़ दिया बड़की जिज्जी, रहे, हथवा टूट जाए बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, पखरुआ उखरियात बाटे बड़की जिज्जी, छोड़ दिया, ना तुरबे अब कटहर गई हो तोरे मा। नहीं, नहीं, चुराओ, चुराओ हमरे माई के कटहर। अरे बड़की जिज्जी, हमार पखरुआ उखर जाई, हमरे कलुआ का के देखे बड़की जिज्जी, छोड़ दिया, अब नाई चुराई कब्बो। भतरा काटो लोग, एक एक कटहर, एक एक कटहर रोज चुराई जाए, रोज चुराई जाए। अब चुराओ, चुराओ, अब तोहरे सबका पकड़ के यही कटहरे में बांध के मारब। अरे बड़की जिज्जी, ये नहीं देखी ना हमका लेके आइन, हम आवत नाई रहन है, हम अपने से नाई आए रहन जिज्जी। ए भतार काटो, तू हमका ऐसन काहे का कहत हू? तू हमसे कहे रही हू, चला कटहर चुराए लाई, हमरे कलुआ के बहुत खाए मन कहत बा, तबे हम आए हैं। अच्छा माई लोग, तू कहाँ एन्ने और ये कहाँ तू है? बड़की जिज्जी, अब की हम सही बोलत हई, हमरे बुढ़ऊ कहिन जा चोराए लाओ। अच्छा, तो अब की तहार बुढ़ऊ कहिन? बड़की जिज्जी, अब की हम सही बोलित हई, हमरे बूढ़ा कहिन जा चोराए लावा, बच्ची खिया दिए बाई कटहर। और तुहें के कही सो, बतावा? जिज्जी, वो नहीं बड़े जने कहिनी, जा हमरे बहुत कटहर फरा बाटे, तूर लावा, तो हम चली आए तूरे जिज्जी। ई का हो, ई का तोरे तीनों जनी खियलत है कटहर कटहर कई के? नाही, नाही, बड़े मौके से आई गया तुहू। अच्छा, ई बताओ, तू कहे रहे दखिनहा से कि जाओ कटहर तूर लाओ? हम का करे कहा? हम का करे कहा केहू का जाओ कटहर तूर लाओ? फिर बड़े जने झूठ ना बोलो, हम तुमसे कहेन तोरे मा बहुत कटहर फरा है, तो तुहिन तो कहो कि जाओ, जानो तोहरे आटे, जाओ तूर लाओ। अरे तो ई कौन बात है? अगर कहूँ तुहूँ केहू के लड़का वड़का लइके जाओ तो केहू पूछत है, "भैया, ई केके लड़का आए?" तो कह दीन जात है कि आपे का आटे। काऊ लड़कवा लइके चला जाओ तो कह दियो, "हमरे आटे।" अरे कौनो चीजी कहाँ कह दिया जात आपे का आटे, तो एके मतलब नाय ना कि जाए के फूंक दियो, पूरा तूर डारो। वैसे हमहू कह देहन कि भाई तोहरे आटे, हमें कौन पता कि तू तुरहिन पहुंच जाबू। कहे रहे ना बड़े जने, तो कह दे रहे तो हमहू चला आए तूरे, चाहे जैसन कहे रहा हो। चलो अब तोहरो घरे बताई थे, पहले इनके दोनों जनी से निपट ली। या अम्मा, हमार कौन गलती है? हमें का बताइबू? दादा रे दादा, अरे बाप रे बाप, माने तू घर फुकाई देबो हमार? बड़की जिज्जी, हमें छोड़ दियो, हमार कौनो बेजा नाई ना। ये देखी ना, हम लाग लाए रहे। चोरावो तोहरे दुइनो जनी और बझाए दियो हमका। अब अपना तो दुइनो जनी चली जाबो और हमार रात कैसे कटे? तोहार रात? आज वही खरही में तू हलके सोयो, घर में तो हले न पाउबा, घर में तो तोहार नसीब न होए सोवे के। जाओ काव कही तोहरे सबका सखी सहेलर होई के जौन बाटे, मारी हमार सत्यानाश कइ दिहू। तोहरे सबका चाही कि जे तूरत रहा आए हमसे बतावा, लेकिन तोहरे सोन तो हमरे सत्यानाश करे पे लाग गए है। देख लियो भाई, भल जौन बाटे, अब की बार अगर तोहरे सोन आइंदा ऐसन गलती करियो तो जान लिया तोहरे सोन का कचरी कचरी मारब। अरे जिज्जी, हम तोहार सखी सहेलर रहन तो तोहार समनवा अपने समनवा जानत रहन तो चली आयन है जिज्जी। हम्मे कौन पता कि गैर जानत है जिज्जी हमरे सोन का। ये थी कटहर एक ताई, ये तनी बेइज्जती कई दिहु। नाही ललका, दखिनहा ऐसन कौनो बात ही नाही है। अरे बताई देहे होती एक बार तो कुछ ना हुअत। बतावा, एक कटहर हमार रोजे रोज टूटत बाटे और कटहरे के लालच हम इतना ऊपर पेड़े पे चढ़ के बैठी है, रखावत रहन, मिलू तो तोहरे सोन मिलू, तो बतावा काव करी। अरे तो उहे तो जिज्जी, हमरे सोन के दुर्भाग्य, रोज पता नाई के चोराई चोराई तूर के लेके जात रहा, अइबो करेन तो हमरे सोन पकड़ गए। अब तू ये सोचबू कि रोज हमरे सोन तूरत रहन। देखो भैया, ऐसन रोज मजेदार वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद। हाँ दीदी, बहनी, चाची, अगर हमारा वीडियो तुम सबको पसंद हो तो ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें। धन्यवाद।